गंगा के पार गोरिया आके बैठी जा, लइ चलब गंगा के पार गोरिया आके बैठी जा। अरे कलुआ, तू हियाँ काव अकेले अकेले बड़बड़ात हौ? कुछू नहीं बाबा, इहे गाना गाए के समय बिताई बा आपन। अरे तो छगन बेटा, हमारे साथ चलते तुम, हमारे लड़के की शादी देखने के लिए हम जा रहे हैं बस्ती जिला, तुम भी चलो हमारे साथ। हमारे वहीं जाना है बाबा, वहीं जाना, चलो हमारे साथ। हाँ तो चलो, हम्मा कवन काम है, चला चली तो तोहरे सबके सथवा। लेकिन बाबा, एक बात याद रखियो, अपने लड़िका को वहीं चल के कुछ बोले न दिहो, नाई तो बियाह न होए। हम नाई बोलब, हम नाई बोलब, हम महंगा जानी है, हम नाई बोलब, हम नाई बोलब, हम नाई बोलब, हम नाई। बेटा, वहाँ चलना तो किसी से बात मत करना, कोई तुमसे बोले भी तो हाँ या ना में जवाब दे देना, ठीक है? ठीक है मामा, ठीक है। ठीक है, तब हम अपने बड़के पापा को बुलाए ली थे, वो सथवा चला चलें। हे बड़के पापा, कहाँ हो? चलो बड़के पापा, ये गुंगवा के बियाह देखे बस्ती जिला जाए के, चला चलो सथवा। हाँ तो चलो, हम तो खालिन है, कौन हियाँ पंचायत लड़ित बा? बड़ा देर होइ गे, अबहीं तक देखवार आए नाई। कहे रहे 12 बजे तक चला आइब, हियाँ 2 बज गए, लेकिन अबहीं तक आए नाई हुए। आओ आओ भैया लोग, आइ गयो, कैसे आयो है? अरे बाबू, अपने न गोड़वा से आयन है। अरे बाबा, बड़ा बढ़िया मजाक कै लिए थो। अच्छा, अब ई सब छोड़ो, जब तक हम सबका बुलाई थे, तब तक आप सभै आसन ग्रहण कीन जाए। अरे हे फुलगेनवा क माई, सुनत हो? देखवार आइ गए फुलगेनवा के। अरे वाह, यहू के नाम फुलगेना है। लागत है ये गुंगऊ के भाग खुल जाए अब। आप सबका हमरे तरफ से नमस्ते। अरे नमस्ते वमस्ते तो ठीक है, बिटियवा के बुलाओ, जल्दी से देख के जावा जाए, हमरे सबका बड़ा काम है। अरे काहे अकतात हो बाबू, बोलाई थे बिटियवा के बोलाई थे, तुहिन सबका देखे खरती तो बोलायन है। ए फुलगेनवा, फुलगेनवा, ए फुलगेनवा। हाँ पापा, बोलायो है हमें कुछ? हाँ बिटिया, ये सभै तुहें देखे आए हैं, तो यही के मारा तुहें बोलायन है। अरे फुलगेना, तू, तोहार देखुआर आए है, तू हम्मे बतइबो नाई किहू। का बताई कल्लू, हमार पप्पा हमार जबरदस्ती बियाह करावत है, कुछ करो कल्लू। जब तू बियाह नाई करा चाहती हो, तो तोहरे कल्लू तोहार बियाह न होए दीहैं। ए बाबूजी, अगर आपका बुरा न लागे, तो लड़िका और लड़की 2 मिनट आपस में कुछ बतुआई लें। हाँ छगन बेटा, तुम बिल्कुल सही कह रहे हो। शादी के बाद पूरा जीवन इन दोनों को साथ में बिताना है, तो पहले ही बात करके आपस में समझ बूझ लें। ठीक है, ठीक है, हम्मे कौनो एतराज नाई है, बतुआई लिए जाए दूनो जनी। आओ, आप सबका हम आपन घर देखाई दीत है, तब तक ये सभै बतुआई लिए जाए। हाँ लालू, हाँ लालू, हम बतुआब, हम बतुआब। हाँ सारे, बतुआ ले, तू बतुआ ले, देखी तो तू काव बतुआत हो। हाँ बोले, हाँ, क्या करना है, बोले ना। हमरे 50 ठो बॉयफ्रेंड है, का करबो? चुप सारे चुप, नाहीं अब्बे सब आइ जइहैं, चुप। का भ भैया, का भ, का भ तुहैं, काहे रोवत हो तू? अरे, ई लड़िकवा तो गूंग है। हे हमार दयू, ई लड़कवा तो गूंग है। नीक भवा कि हम्मे सबका पहिले पता चल गए। हाँ बाबू, हम बिल्कुल है, हम बिल्कुल है। काव कहत बा ई गूंगवा? हम बिल्कुल है, बिल्कुल, बिल्कुल है, हम बिल्कुल। देखो इस सारे का, एका देखो, बिस्कुट मांगत है ई। हाँ, हाँ, हम बिल्कुल है, हम बिल्कुल है। लागत है कि गूंगे नाई है, ई बौरहव है। हाँ, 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 हाँ। अरे धस, अरे, आए, आए करत है, न जनी का समझे नाई आवत, गरियावत है जान परत है। भागिन जाओ यहाँ से, ना अब सोटा उठाइत है, और जो सोटा उठाइब तो खलियाइ लेब सबका। ओ साले, ओ, ओ साले, हम सोला मामा, हम ना लड़म, सोला ना लड़म। हम अपने बिटिया का बियाह छगन यस करिया मनई से कइ देब, लेकिन तोहरे यस गूंग से न करब, काहे कि करिया चले लेकिन गूंग न चले। हमार, हमार टूट गए, हमार, हमार टूट गए। अगर आप हमारा